First class. देखत हो? कई नंबर तोहरे लागत है? दा हमरे, अरे तू जिन ना, अरे पगला गया है। अरे का? हमार काहे, मतलब चेक कर ले भाई। भाई खुद से पहनाए दे रहा। यार देखा। ए, पनियम डाला है कि पनियम डाला? एमा जाओ ना, पसीना बहुत ना छोड़े। ए, का बिछारती तू हो? हर कलर का बिकता है भाई इसके पास। अरे हम पहिरित ना त का हमरे और के पहिरे वाला नाई बा का? चाहे चड्ढियो चाहे? नहीं, नहीं, बस। बस भाई, हो गया, इतना ही चाहिए इसको। चला ठीक है। माल बढ़िया बा कि नहीं? एकदम नंबर एक ब्रांडेड कपड़ा बाटे हो। तो हाँ, तबे तो बतावत है, जैसन तुझे बाटू ना, वैसे हम सामान लिया है। भाई, वीडियो 50 तक बहुत अच्छा है। जानू। हाँ। अब हम जाते हैं कामे पे। अब जनते हो हमार टाइम हो गया धंधा पे जाए के, और तू कुल बटोर झार के और घरे में रहू। अच्छा। ठीक बा ना? जाए मत। जात है, मनई मत ठीक से काम करिहा। आय? बढ़िया से काम करिहा। ना। अरे बढ़िया से पगली, बढ़िया से करे, एमा कौन बढ़िया और कौन खराब वाली बात बा? 20-50 ठे मनई यही संभर के काम करिहा, ई ना है कि 50 में ले एको बढ़िया मिल गेल त छाट छाट के लेके चल दे। अरे बप्पा रे बप्पा रे, हम बिसरती है, धंधा करे जाते हैं, वहाँ हम माल पटावे ना जाते हैं। बात है भाई। 50 मनई यही सामान लेके कौन कैसन है तू जानत है? पहले यहाँ आवा तू, बैठा, बैठा। भाई बिसाती है, बेचने जा रहा है। भाग्यवान। माल पटाने नहीं जा रहा। का कहत हो? 50 मनई हैं, तू जानत हो कि कैसे रही? तू सही हो और दूसर? दूसर खराब रही। तैके हमरे ऊपर भरोसा है? नहीं भाई, भरोसा नहीं। हैं? भरोसा बा ना? त पगली त एकदम निश्चिंत रह, हम जात है धंधा करे। अब भाई केतना ना बिसरती है, त मान ला हम महिला वाला सामान बेचत है, त मान ला हमरे लगे महिला यही जेंट्स तो है ना भाई। त एकर मतलब ना हुए कि हम ना पटावे जात है। तो वो समझावत ही ना। समझावत का हो? हम छिनरा है? नहीं भाई। हमार फर्ज ना समझावे के? अरे नहीं पगली, फर्ज त हवई करा, हमार करेजा, तू हमार मेहरारू, हमार जान हो, काहे ना समझाई सकतू? लेकिन करे हम बिसरती है, तबो तोर कान वैसे कनवा में, माने नकिए में कैसन पहिरे ना है कुछ? तोहके लियावे के चाहिए ना, दूसरे से मांगे चाहिए। बात भाई। तो बतावे क्या है ना? सामान कुछ नहीं। लेते आया। लेते का बा, साइकिलिया खड़ी बाटे, जौन हउए पहिरे के मन हो त का के पहिर ला, नाहीं त भाई लौट के आई तब पहिरू। हाँ, लेके आइहा तब। अच्छा ठीक बा, ई कहत है केमा में एक तै लेबे, माने केमा में एक पहिरबे? अच्छा बा। अब जेमे के तोहर पसंद है। अरे हमार करेजा, हाला तुम्हें बिना बेल लिया। हटा, सड़ल पाकल आवत हमके बेल देके जुड़वावे। ई सड़ा है? देख ला। सड़ा नहीं है भाई। अरे पगली, पहले सुन। गन्हाता। गन्हाता ना, बे महकाता। एक नंबर खौ, एक नंबर की। सड़ा बा, देख ला। बहुत सुंदर महकत यार, सड़ा नाई बाटे। सड़ा। कसम से। फोर के देख ला। फोड़ दिया है इसको। अरे यार, सड़ा ना। अच्छा। ले पगली देख। सही, हम ना खाई। ना खाबे? सही में सड़ा। सड़ा है भाई, वो सच बोली, वो मेहरारू झूठ बोल रहा है। मेहरारू हमार बड़ी चालाक बा। कहाँ गन बाबू? घूमत है। कहाँ? खेलत खेलत हुई। आय? खेलत हुई, घूमत हुई। ओ, खेलत है भाई। अरे हम लड़कवा के नाय कहत है पगली, अपने बाबू कहत है हम, माने हमार बाबू। भाई, ससुर जी। और कतो पंचायत भवन करत हुई। पंचायत भवन में भाई गए। यह तो उनकर हलिये बाटे। अब एक काम इहर करूँ, लड़किया के ध्यान दू, अब ई देश परदेश ना हो ना कि माने वहाँ जैसे परदेश में खाली रूम में बनाए खाए पी के आराम से सो जात रहे। ई गाँव हो। अब हम जाते धंधा करे, यहाँ नगदऊ मनई मिलही, खराबऊ मनई मिलही। और तू यहाँ से केहू से बहुत मतलब जिन रखू गाँव में, बच बचाए के एकदम रहू। जौन काम धंधा रहे अपन करे सकू, जौन करू, नहीं तो आराम से अपने रूमे में रहू। बाहरे जिन टहरू, ई परदेश ना हो, चली गोलगप्पा खाई ली, छोला खाई ली, फुल्की खाई ली। भाई, सब कितना? ठीक? लेके आया। हम लेके आए, लेकिन तू कतौ जाओ जिन। का भी? एक चुम्मा ले ली का? हटा। भाई धंधे पे जा रहा, धंधा नहीं कर रहा। मन करत यार। बुलाए बाबू के। भाई डर गया। अरे मेहरारू, तू हमार हऊ, बाबू बोलेबू? अभी धंधा कर जाते हो, ठीक से काम करिया, यही ना कि यार और मुंह मारे। ना, ना। शिकायत ना होवे के चाहिए। अरे, तो गाँव में कोई बोला ना। अरे हमार रानी, एकदम शिकायत नहीं आए, तू एकदम निश्चिंत रह, ठीक है? हम जात है धंधा करे, हमरे मेहरारू से बढ़िया कोनो मिलबे नहीं करी, का करे हम लाई। सही बात है भाई, सबसे बढ़िया तो ये। सुन ना पाई तो उल्टा सीधा मत कर। नहीं, नहीं, उल्टा सीधा ना करब। कहा थे, चली एक दिन चुम्मा उम्मा लेके तब जाई, जाई। अबे जा भाई, काम पे। बोलाए बाबू। अच्छा, जाई, ठीक, हम जाई ना? जा तू। हाँ, और संभाल के काम करी। एकदम पगली। फेरी वाला लेके जा रहा, अभी बेचेगा भाई। बचाए के रहो गाँव में, यहाँ लुक्खा लौंडा आवे ना पावे। ए, ठीक है? भाई, नई नई शादी हुआ है इसलिए। जा। चली धंधा पानी पे। अरे कही दा भौजी भैया से मोरा, कही दा भौजी भैया से मोरा, कई देतन गवनवा राम, कही दा भौजी भैया से मोरा। बहुत बढ़िया भाई। कई देतन गवनवा राम। मैं देख रहा कहीं हिला डुला तो नहीं। अरे कही दा भौजी भैया से मोरा, कई देतन गवनवा राम। अरे नाही चाही कुंडा दौरी, नाही चाही कुंडा दौरी। सही गाना गा रहा है भाई। ना चाही गहनवा राम, नाही चाही कुंडा दौरी। भाई चढ़ के जाना, हाँ। ना चाही गहनवा राम। भाई टूटा हुआ पेटी लेके जा रहा फेरी बेचने। ए सेंदूर, टुकली, शीशा, कंघी, चड्ढे, बाड़े। सब बेच रहा है भाई। ए बिसरती, आप सबके गाँव में आए के भैया। अरे नईकी भौजी, पुरनकी भौजी, टंड़की भौजी, गोरकी भौजी, मोटकी भौजी, संवरकी भौजी। सब भौजी आवा एक लाइन से। ए बिसरती वाला भाई, बिसरती वाला। ए झुमका, झुलनी, नथिया। आ गया भाई कौन? का हो मलकिन? ये गर्मी के समय। आज केहू नया? लागत आगे चले के पड़े। दूसरे गाँव में, दूसरे गाँव में जा रहा। का हो बिसारती? अरे का मलकिन, कहाँ हो? बाटी त घरे, बड़ा दिन बाद आया हो। अरे हम आए कइया चक्कर इहर आवा। तोहरा ही नाहीं पता चलत बा, अब देखत है कुल बनवाए ले हो एकदम ओरिजिनल। ओरिजिनल बन। का करी, अउबा एक महीना बाद त का करा, पुरान होइ जात है त। अइसन है मलकिन, हमहू माल लेवे चला गए रहे दिल्ली। सामान लावा। अब माने यह कुल। अच्छा, अच्छा। हाँ, तो एक नंबर के लइ आई है सामान जवन हुए। नीचे वाला लिहे ना? हाँ, सब लाए हैं। चड्ढी सड्ढी कुल ले है, चड्ढी ले है, बाडी ले है। हाँ? हमार मतलब बनियाइन, तू कहाँ भाग जात है? अरे का मलकिन, लजात हऊ का? ए, कपड़ा त कपड़ा, हमार सबे चड्ढी गंजी नाई बा, तोहार सबे चड्ढी गंजी नाई बा, का चाहे? उ त बटबई की ही। गलत कोई बात थोड़ी ना भाई, सही बात है। ओ दाऊ की तू मांगत रहू ना कौनो बढ़िया ब्रांड के? मांगत रह लिया भाई ना कि हाँ, कितना दिन होइ गवा। ले आई, ये दाई पारी वाला माल देखबू मलकिन ना, तोहू कहबू हाँ। ले आ, पकड़े रहू हमार। हाँ, हाँ, पकड़े। थोड़ा पकड़े रहो। पकड़े रहो भाई, निकालत है। तो यही पकड़ा। हाँ, हाँ, दा। का चाहे तो? पाउडर वाउडर दा। पाउडर ले। ए देखा, या क्रीम आवे एक नंबर, पकड़ा। क्रीम हौ बिसारती? पाउडरवा क्रीम बनाई आवत है तू? अरे हो। हाँ, आज हम मेहंदी लगवाई। मेहंदी लेके आया भाई, पकड़ा। मेहंदी पीछे। देखा सामान, कुल मलकिन लइ आई, एक नंबर सामान तोहे बतावत है कि तो कब गिरे न पावे हमार कुछ। नहीं, नहीं, दाल कुछ ना गिरे। कुछ गिरी नहीं भाई, सामान निकालने से पहले उसको क्या क्या लाया, क्या क्या नहीं लाया। काजर बड़ा बढ़िया बढ़िया लिया हो। देखा। हाँ। जवन काजर लिया है मलकिन ना। हाँ। अरे बतावत है, अगर तू लगाए लेबू एक बार ना, हाँ, हाँ। अरे तो जवनी कहीं निकलबू ना तो ऐसा लागे कि हाँ फिर चमक जाए। बुरा जिन मानू भाई, जनते हो हाथ हमार थोड़ा बहुत। तोहार हाथ इधर उधर ज्यादा ही जात है। ई क्रीम देखा बार साफ करे वाला। हाँ, हाँ। हाँ भाई, रोआ साफ करे वाला। इसे अगर कखौरी उखौरी में बार भाई, जेकरे मान ला गन्हात फन्नात रहा, सीना पसीना से गर्मी में, ओके लगाए दे एकदम साफ। कतौ के भी बार साफ कर दे। आय? कितने खाऊ? 93 रुपया। 93 भाई, बहुत महंगा है। कुछ कम न करबा? अरे का मलकिन, पहले सामान देखा, वह देखा था सामान कितना ब्रांडेड है। पुराना सामान वह कुल ना रह गया है। रुका तो हम कुल दिखा देते, तू देखा पहले। बंडिये देबा ना हमें? तू जवन ले मलकिन तवन देबे, कहीं न देबे। के आइटम अवन लिया रे, उहे हमके तोहे दिखाई दे तनी। दिखावा। भाई आइटम लेके आए दिखाने के लिए, आप लोग भी खरीदना है, बताना कमेंट करके। अरे बजारे हमरे रहत बे जाबू तू सभे। नहीं, नहीं, मेहंदी निकाल ली, अच्छा। एक ना दू ठे निकाला, जैठ चाहे तोहे तैठ निकाला, काहे के परेशान है? खूब निकाला भाई, जम के निकाला। या देखा, मलकिन एदाई पारी देखा सामान। करियई ला चाहे गोरकी ला। ले भाई, लेके आ गया फर्स्ट क्लास। ब्रांड वाला। देखत हो? कई नंबर तोरे लागत है? दा हमरे, अरे तू जिन ना, अरे पगला गया है अरे का? हमार काहे मतलब चेक कर ले भाई। चेक करे भाई, छोट बड़ा हो गया तो बाद में कर ले। यार देखा। ए पनिया में डाला कि पनिया में डाला? एमा जाओ ना, पसीना बहुत ना छोड़े। ए का बिसारती, तू पहिने था का? अरे हम पहिरित ना ते का हमरे और के पहिरे वाला नाई बा का? चाहे चड्ढियो चाहे? नहीं, नहीं, बस ये दे दी। हाँ? दोनों पनिया में, अरे का निकाला था कुछ? भाई अंदर रखा भाई, चला तो ठीक। दिखावा ना। माल बढ़िया बा कि नहीं? एकदम नंबर एक ब्रांडेड कपड़ा बाटे हो। तो हाँ, तबे तो बतावत है, जैसन तुझे बाटू ना, वैसे हम सामानो लिया है। ये निकाल लिया क्या? निकाला। निकाला भाई, कोनो दिक्कत ना है। सामान तोरे है सब। ओ बिसारती। हाँ। बड़ा बढ़िया सामान लिया है हमरे मन के। बतावत है, हला भौजाई। ए बिसरती वाला, चड्ढे बाडे, गंजे, सेनुर, टुकली, झुमका, झुलनी, नथिया, मेहंदी। सब लेके आया भाई, सारा खानदान का सामान लेके आया। चाहे कट लेबू, ई कट लेबू। कई चाहे, देखा, काजर, पाउडर। ई दोनों चाहे ना? हाँ, हाँ, दोनों चाहे। ए, यो चाहे? हाँ, हाँ, वो ई बहुत जरूरी है। बहुत जरूरी है भाई। एकदम खराब कपड़ा यूज करे के न चाहे, काहे से कि इतना कीमती शरीर भगवान दे है, बिना मतलब वाला काम ना करे के चाहे। सही बात है भाई। 10 रुपया टाइट लग जाए, लेकिन शरीर के सुरक्षा करे के चाहे। सुरक्षा करे के चाहे। हाँ। पकड़े रहा तनी हमार। पकड़ा भाई, गिरा ना दे, फूट फाट जाए। काव देई तो हैं? लिपस्टिक चाहत रहे। लिपस्टिक कौने कलर चाहे? इधर बिसारती, तू अपने मन पसंद से दे देता हमें। ले भाई, मन पसंद के सामान ले ले भाई, शादी के। सुना भौजाई तब। हाँ। ऐसा लिपस्टिक दे देते हैं ना हाँ। कि लगाए लेबू तो मालिक तोहार चटिही जरूर। चटिहे जरूर भाई। का बिसारती, तू ही रह गया है उल्टा सीधा बोले भी दे। तोहार ओठवा चटिही। ई देखा। हाँ। रानी कलर। रानी कलर। अच्छा, रानी कलर, हाँ। कलरवा बढ़िया बाटे, लेकिन पकड़ा, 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 पहले सामान देखा। बंद कइके देवे, ऐसे खोल के देवे, गिर न जाए। ई देखा, रोज। रोज भाई। माने गुलाबी। गुलाबी। हाँ। एकदम जवन चाहे तो ई देखा। इहे दा हमें। ई लगाए लागे त ऐसा लागे केहू खून पिए हो। आजकल के जानत है मेहरारू खूनवे पियत भाई, खूनवे पियत हैं मेहरारू। हाँ, ई त बा। कौन वाला चाहे? इहे खूनवे पिए वाली। नहीं, खूनवा पिए वाला जिन ला भौजाई, तो ये ले ले भाई, बहुत अच्छा लगे। ई वाला लिपस्टिक जब लगाए लेबू ना, तो भैया देखिए बतावत है कि हाँ, फिर एकदम। चला बता देबे यारन बिसारती अपने पसंद के देख। हाँ भाई। और सुना। हाँ। हमें एको रुपया न चाहे। काहे वैसे देबा का? जितना सामान बा तू एकदम ले जा फ्री में। तब तो तोहरी के नाई केहू नाई हो। बस खाली एक दिन दे। फंस गया भाई, फंस गया, फंस गया। अच्छा, मोबाइल नंबर याद त नाई बाटे है। ते आपन लिया के मिस कॉल मार दे मेरे पे ना। अच्छा, अच्छा, ठीक बा, हम मिस कॉल मार देबे, तोही घबरा जिन। आपन सामानिया रख दे। हाँ, सामानिया हम रख देते। ऐसे ना तोहई देखे के बाद ना। सब भूल जाला। तोहई देखे के बाद जान लगी अब का मिजाज बनत ना। सुना। हाँ? तोहई जवन चाहे तवन बता, पूरा दिल्ली तोहरे नाम फोन कर दे। कौन है? हाँ, जय राम वाला। आ गया भाई, उसका हाथ में आ गया, अभी मार पड़ेगा। जय राम भैया। ई का करते थे? वो सामान देती भौजी के। कौन सामान कन्हवा फतवा धक देते थे? कुछ ना। ये लिए है, दू ठे बनियान लिए है। हाँ। और लिपस्टिक लिए एक है। चड्ढिया ना लूँ। हरामखोरऊ के काहे फात धरवाई जौन हउए, पता मजा लेत हूँ यहाँ, सामान लेत है तै। भाई बिगड़ गया। चली मलकिन है। जरा। का भैया? कैसे तै सामान देत है? हैं? जैसे भैया लेत हैं। जैसे लेत वैसे देत है भाई। मलकिन लेत है? तै सारे बिसरती उसरती सामान दे जात है, छिनरई करे आवत है। कुछ ना यार। कहाँ छिनरई करत है, वो सामान देत हन। चुप, एकदम चुप। हैं? कब से देखत है, जौन हो खड़ी है, यहाँ अगोरत है, खाना लेके आवा, खाना लेके आवा, चली जाए, उन्हें नाश्ता दे। सही भाई। अरे? नाश्ता दे आ रहे, सामान खरीदे आ रहे हैं। सामान खरीदे आ रहे थे? हाँ, जब कहवे सुनबे नहीं करी। ओ भाई, भागने लगा। कहाँ जात है तै? हाँ? कहाँ जात है रे? सामानवा बान्हत रहे। सामानवा बान्हत है, कितना भी तो करे, हाथों, कन्हा फतवा धरे। तो का बात उ लिपस्टिकिया माने अथुआ करत रहे, नापत रहे कि जानो कैसन लागत, कैसन ना लागत। अरे, रोज कहाँ तो रोज मतलब तेरे हाथों कन्हा फतवा। नाहीं, मतलब सामान बहुत दिन होइ गिरा, तो वहीं कह के जाए, लियाई चला बाजार, सुनबई नाहीं किहे। हम तो देखी तो बराबर इधर आवत है। हाँ भाई। अरे भैया, हमार ये धंधा पानी बाटे, जो मलकिन समझावा है ना। हाँ, इनहू के मेहरारू बाटे, लड़िका बच्चा है ना, कमाई की कहाँ से देहैं भाई? ऐसे चूतिया सारे सामान जिन कहो मलकिन। हाँ? ई तो 32 नंबर, हमें लागत तोहार हिसाब किताब देख के 34 लागे। 34 लागत है भाई। देखा बिसारती, बहुबात जिन बोला। तै जानत है, एके देखाओ, खोल के देखाओ, कितना लागे। अरे नाहीं भैया, काहे? अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई। ये सारे 32 नंबर लागे, 36 नंबर। तै जानत है, भाई, हम सब जानत बिसारती कहाँ है? पैसा ले ले, जुबान नाहीं बाटे। जुबान ना, यहाँ यार जुबान तू लड़ावत हौ, जुबान अपन देत हौ, जौन नहीं, तब ना। सामान ले आ रहे हो। सामान ले, कटहर ले आए हो तू, हाँ? अरे, तोरे सारे लाज शरम लागत है, मेहरारू से कैसे बतिया जात है? हो, कुछ गलत बोले हो तो बतावे, मलकिन ही है। सही कहा था बिसारती, जा बिसारती, तू निकल। जा भाई, तू भागा। ना दई, हमसे का पहिना ओढ़ब? जा बिसारती जा, हाँ? कब्बे से सरवा जौन हो उल्टा सीधा बोलत बाटे जौन हो, चड्ढी ले ले, बाडी ले ले, का ले ले, का ले ले जौन हो, सुना सुना दे कान पक गए। हड्डी बाडी लेत है। तो का भा? ले ही ना, लियावत है ये ना कौदाई। हाँ, लेत ना हो, तू नाहीं पावत हो। ए भैया, अरे सामान हउवे, जैसे आप गंजी पहिरे त हम पहिरी, त पैंट पहिरे, त चड्ढी पहिरे, भाई वह चुप। भाई, चले जाओ इधर से, निकल, बहुत फर्क आएगा। निकल, भाग, भाग। भाग जा भाई, भाग जा। अब आज बाद हमारे दुकान देखा जिन। ठीक। नाहीं भाई, अब दोबारा बेचे नहीं तोरे यहाँ। हम ही कहत रहे, मलकिन जो ना तब जाई। अबे मलकिन से पूछत है, निकाल चप्पल मारब नंबरवा छप जाए। तोरे नाते सारे मेहरारू हमार दू तीन ठो भाग गए। भाई। निकल, निकल सारे, निकल, निकल, मार भाई, करवा लाल होइए। अब दिखा दे इधर कोरी। जे दुआरे आ जा ना, वही तू तान लेत हमारे भी, तो तोहर शरम नाहीं लागत। शरम हमरे लागे कि तोरे लागे रे? हैं? सामाने खरीदत रहे ना हो। सामान लेत हैं, हैं? वाह। ई छिनरा सारे सामान लेत है ताई? तो छिनरा देखात है? और का है? सामान जे बचे सब छिनरा ही है। सही बात है। नहीं, सब ना है, ई सार अलग से छिनरा है, जानू? हाँ, जाती हम धरे, बकबकाई। बकबकाई ही। देखा तू, देखा सारा तोड़ दे। टंगरी तोड़ देत कहा का। भाई बिना पैसे लिए भाग गया। ऐसने घरे शादी हो गल, पूरा जिंदगी नरक हो गल हमार। पता नहीं कहाँ निरहुआ आ गया नहीं भाई। पड़ा रहे के दुनिया में। का भौजी? का हो? अरे का हो, मतलब ठीक बाटू? हम तो ठीक है, आपन बतावा, तोहार ठीक है कुल? अरे भौजी का ठीक है, तोहरे याद में हम पागल हो गए। का बताई भौजाई, तू समझी गल हऊ। का समझी? अरे भौजाई, कैसन देखा थी एकदम गुदरियान चली आवत हऊ। बड़ा मस्का लगावत हऊ, का बात है हो? कहत रहे ना भौजी। हाँ, तू बड़ी टाप लगत हऊ। रोज नहीं लगित का? नहीं लगत। आज अलग से लगत आड़े। हम तो कुछ कहा थी का? कहबा का? का भल? कहा थी, भैया कहाँ गए? गए हैं काम पे। काम पे गए भाई। अच्छा, वह बेचे? कहाँ है? हाँ। अच्छा, और दादा? गाँव में गोल ही घूमे। एक बात बा भौजाई, भैया खूब चड्ढी बाडी बेचत हुई दुल्हन के। हाँ भाई, सही बात। के? तोहू पहिनबा का? तोहू को मंगवाए देही? अरे नाही भौजाई, ए भौजी, जवन भैया लिपस्टिकिया बेचन उहे लगाए हो का? हाँ भाई। तोहू लगाइबा का? अरे नाही भौजाई, पूछत हई। और जवन भैया सड़िया बेचत हन उहे ने? हाँ, हमार भतार हमके ना दिहन का? सब चीज भाई। काहे ना दिहे भौजी? तू तो देवर होके कुछो नहीं देला। तब का लेबो भाई, बताओ का लेबो? जौन दे दा। हथियार लेबो? हथियार लेबो भाई, हथियार। नहीं, वो हमरे लगे हो। तोरे लगे हो? उनके लगे हो। केकरे लगे? हमरे उनके। भैया के? उनका छुटवार बा भौजी। तार बढ़न है? हाँ भौजी। काट के लही? नहीं जाए। ए भौजी, दादा कब ले आई हैं? अब बूढ़ पुरनिया है, इतना जल्दी थोड़ी आई जाए, धीरे धीरे आई है ना, आराम से। ए भौजी। ए, कैसन हाथ लगावत है रो रो? अरे, कहा थी गिलटे को का? हाँ। अरे बप्पा हो, तोहाँ चानी पहने के चाहिए ना, कैसन गिलटे के पहने हो? जब देवर होके ना देत हुआ, तब कहिए ना पहने। दे भाई, बता। दिवाई दे तब? दिवाई दा। कितने वाला लेबू? जितने वाला दिवाई दा। ए भौजाई। हाँ। भैया हमरे ला चड्ढी बेचत हैं। हाँ, सही है भाई, सही है। हाँ। जा भैया का पहन ला। भैया कहाँ पहनी? भैया से हम छोट है ने। भौजाई हो। दादा आ गया भाई। हाँ, दुल्हन खोजत है। हमारी माटी। हाँ, कौन है? कौन है यार? अरे दादा, गलती हो गई। अरे पतोहिया। हाँ बाबू। ए, का करत पकड़ा गया। अब बस ऐसे आ रहे हैं, बैठे। हाँ, हाल चाल पूछत रहन। ए, हाल चाल पूछत हन? तोर बहनोई भए ने सार हाल चाल पूछत हन। बहनोई है भाई। अरे दादा, बर्तन माजत रहन भौजी, हम का एक ठे माजत हूँ बर्तन? अरे, तू इतना पाँच है, कोहिनूर में टोपी लगाए के घोड़ा के साथ। नहीं, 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 भौजी बतावा। नहीं, नहीं, पतोह हमार तय, हमरे पतोह के लगे आज है ना। अरे, भौजी बतावा, चड्ढी लिया तो है। अरे, अरे। चड्ढी लिया तो है? चड्ढी लिया तो है, चड्ढी लिया घोड़ा सर। आवा, कोई हम बताई छे। भाई के लिए चड्ढी लेके आए। करे, पतोहिया। हाँ। यहाँ फालतू लड़कियन के तय बोलाए बोलाए बैठावत है, तय अच्छा करत है? कहाँ बोलाए? जात रहन, आए के तनका देर तक हो गए। जात रहन तनका, आज का कहत रहा घोड़ा के साथ? उल्टा सीधा ना बोलत रहा बेचारा। बेचारा। अरे तनके बात बचाए के रहू। छोट मोट देवर है, बोल देलस त का होगा? बोल, अब तय ना जानते है तो हम समझ से वही बात है रे दुल्हनिया। तक बात नाहीं समझते। यहाँ तो ये मामला बड़ा गड़बड़ बा। सारे धीरे धीरे पटियावत पटियावत कौनो दिया गड़बड़ाई गई है। चल, एक काम कर, ठहर के ढोक, ले चल अंदर। चल, खाना निकाल, हम खाब। खाना हो गया कि नहीं? हो गला। चल, नगी नावा करे बाहरे। चला जल्दी। जंतु ना, गाँव बुलावन टाइम हमरे। भोला झाला यहाँ बतियावत हन। ए, सेंदूर, टुकली, शीशा, कंघी, झाली, बाली, पायल। के बा हो मलकिन? दुपहरिया में सब आपन आपन भतार ले चपकियन आज गइन। का मलकिन? आइ गया का? अरे, हम कब आज बजारे जमैया रहे जना आइ गया। माने आज हमरे आए सब बजरिया जमैया रहा। अरे कुछ चाहे वाहे कि नाहीं? हाँ, दे दें। का चाहे? काजल चाहत, लिपस्टिक, टुकली। अच्छा, अच्छा, अच्छा। और का हाल बा, गेहूं कट गया? अबे नाहीं कटल। काम एक दिन आइगे मलकिन। का दिखाई, लिपस्टिक दिखाई दी? हाँ, लिपस्टिक। देख ला, गुलाबी है, रोज है, ई देखा। सुखा गई बा का लिपस्टिक ये तोहार? अरे हवा चलत बाटे, जना 50 जने खोलत खालत रहती न, थोड़ा बहुत सुखाई गयो है। हाँ। यही वाला कितने का हुए? कौन? ई वाला। 10 रुपये का मलकिन। ई 10 रुपये का? और काजल दे दें। काजल चाहे? हाँ। बार और फरहर, फरहर करे खोज बताओ। शैम्पू हो, माने नया शैम्पू है। ई शैम्पू के मुँहे में लगावेला हउए? नाहीं, शैम्पू है। का चाहे तो है? काजल। काजल। खतम हो गया बा का काजल? देखी मलकिन रहा तो। किलीच उलीच बाटे का? अरे तो बिसरती है तो लेके न टहरब हम। तनी किलिचिया दिखाई देंगे। किलिचिया। बड़वार चाहे, छोटवार चाहे? हाँ, ये वाला चाहे। और छोटवार नाहीं बा? छोटवार ओसे मलकिन तब आपके मिले ई वाला। का? ई वाला मिले। नाहीं, रहा द, किलिचिये ना चाहे हमके, ओथवा दे दें कजरवा। काजर खतम है मलकिन। हाँ, तब तो हमके बजारे जाए के पड़े। रहा द, परसों आई तो फिर और जौन चाहे जरूरी होई ले ले, बाकी फिर आई ना। चला ठीक बाटे। का चाहे? बस अब कुछ ना चाहे। और बताओ मलकिन। लेके धइ लें, ई ना चाहे हमके। काहे के ना चाहे? ना चाहे उ। और? शैम्पू बा हमरे पास बस। अरे और कुछ ले ले, अब जौन उहे कटिया बिनिया के समय आई के मेहंदी दे दे, मेहंदी। चेहरा जौन उहे संवराई जाए। यही काम है। ऐसा आई तो एकदम दुबरान चली जात हो मलकिन, का भवा? हाँ, तो गेहूं कटवही हवे तो दुबराब न। अच्छा, अच्छा, लपटी हो? हाँ। मेहंदी कहाँ रखे हो? उहो मत बोल दिया, खतम होइ गए। नहीं, मेहंदिया तो रहा ही है भाई के। ते हमारे पकड़ रहा, थामे रहा। एक मिनट मलकिन, यह बा, धरा। हाँ, एक ही है, दे दे, चाइना मेहंदी। एक चाहे, चाहे दूध चाहे, जेठ चाहे ले ले। एक ही चाहता हूँ, टुकली दे दें। बार बार परेशान करत हो मलकिन, जौन हो गई। अरे तो जौन समनिया चाहे लेब ना। कै ठे लिहू? एक है। दो सामान ले हो। अरे तो मेहंदिया एक ले है ना। हाँ ठीक है, जवन ला ओके भाई बताए जा हमें। अरे हम चोर ओर ना है, चोरा लेबे। अरे मलकिन, काहे के नाराज हो तुम? चोर नाय बनावत है। हमार काहे मतलब, जेठ समनिया तू ले होवा, ओके हमें बताए रहा। हाँ, दू ठे ले है, हमके टिकुलिया दें। और वैसन सामान न चाहे? नाही, वैसन न चाहे। अरे लेवे खुद ले ले, बड़ा बढ़िया बढ़िया ब्रांड लिया है। दिखाई दें तब। या। और दूसर कलर ना बा? कलर बहुत बा, जवन कलर आपके मन करे तवन देख ले भाई। करियो ना बा का? करियवा बा। करियो दिखाई। करियवा में बड़ा पसीना है। का? करियवा में कहती गर्मी में बड़ी दिक्कत है, बड़ा पसीना है। नाही, ना होए पसीना। ना चाहे? नहीं है, ये चाहे। कितने क हवई? ई मलकिन जौन हो 65 रुपया। इतना महंग? अरे देखत ना हउ, दाल नून कहाँ से कहाँ चला गए, तोहाई जौन हो महंग। हला, इतना सामान दे दें बस, अब ना चाहिए। बस, अब ले ले। और कुछ? बस। बस? ठीक बा, ले आवा 65। ई 10 रुपया का होती, 65 के ना है। नहीं, यही 65, ई 15 रुपया का। अरे, 10 रुपया का होती। नहीं, 80, 10, 90, 90 रुपया। 90 रुपया का? अच्छा, और कहूँ ना आइबा? काहे के? उही दिन पैसा दे देम ना। अरे का मलकिनिया, आवा पहले बैठा। अबर केहू बा नाय का? नाही, ना बाटे। माने पैसा ना है? पैसा ना बाटे अबे ना। कौनो बात ना हुआ, हम ये देखा, हम ऐसे बिसरती है ना, केहू के दिल तोड़ित नाई। भाई, आज नहीं बिहान मनई देबे करे, लेकिन दे दू जरूर। हाँ, परसों अइबे तो हम दे दे पैसा। परसों का, चाहे तो तू आज ही दे दे। अरे, तो आज ना आए ना। पैसा ना भाई, और कुछ तो मान ला भाई, होबे करे घरे में। और कुछ का? अरे, जैसे हमार काहे के मतलब, समझत हौ ना? का? जवन सामान तोहे चाहे, तोहे बिना हमार दुकान पूरा फ्री बा, बस तू आपन दुकान फ्री कर बस। ये तू का कहा था यार? हमार काहे मतलब, जवन सामान तोहे चाहे तवन ले ले। लेकिन हम तोहे बिना एकदम फ्री कर देबे। अच्छा, लेकिन तू का कहत है, मतलब का मांगत है, हम ना समझ पावत है। अरे समझाए कोशिश करा मलकिन, जवन हमार काहे के मतलब है कि तोहे और सामान जवन चाहे हम तोहे दियत है। लेकिन वह थोड़ा सा देखा, हमरे पास ई कुल मत बोला, बता देत है। पानी पिया दे तू। पानी ना आए हमरे घरे, नल सुखाई गवा। अरे मलकिन, तब तू कैसे पियत खात हो? ऊ जाए तो दूसरे के यहाँ। समझा करा मलकिन। अरे तो उतना दूरी जाइत ना। अच्छा सुना, हम ई कहत रहे ना। हाँ। अब हम यही गाँव में धंधा करब ना। हाँ। के के हो रे? का भैया? अरे बिसारती हैं। कैसन तै हाथ रखे रहे रे? ओ मलकिन कहत रहे पैसा ना हुए, हम कहे कि बाद में दे दूँ, हिसाब किताब होत रहा। करे ई हिसाब किताब होत रहा, हाँ? कैसन सट के बैठी है? अरे हम सट के ना बैठे, पानी मांगत रहे। पानी मांगत रहे भैया। पानी मांगत रहे न, हाँ? तो भतार भहन रे। अरे भगवान, अरे भतार भहन। हाँ? सामान लेते तई, मतलब हम मर गए रहे, हमके तई ना बताई सकत रहे। अरे तो तू ना रहा ना घरा। हाँ? करे? तोरे कौनो लाज शरम बा कि नहीं? हम कुछ ना करे भैया, हम तो बिसरती है, हम एरी फेरी करती है, दुआरे वही दुआरे। अच्छा, ई बताओ, घरे केहू नाय बाटे, त इहाँ बैठा है लेके हमार मेहरारू, हाँ? करे? कुछ ना करे भैया, भगवान जी ने कुछ ना करे भैया, पूछ ला, कुछ ना करे। अरे, कुछ ना करे है। मतलब, ये करत है तई, हाँ? अरे भैया, ये, मतलब, ये तई करत है सारे? कुछ ना करे भैया, भगवान जाने भैया। इहाँ घरे केहू न रहत, मेहरारू सार तू ले चिपक के बैठबा, हाँ? का भौजाई तो चिपके हैं? हाँ? अरे चिपका ना रहन, एक कंधवा फात रख दे। मतलब हमार आँख फूट गया रहा, हम का देखे ही, का देखे है, हाँ? भैया कसम खाए खाती कोई ऐसन कौनो बात ना है। अबे कसम खा देता है, हाँ? कसम खा देता है। बाप रे बाप। और यहाँ से चल, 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 निकल तू। 90 रुपया में दवाई दे। हाँ? एकर सामान देते। सामान दे। हमरे पास सामान ना बाटे। सब ना भाई, एकर दे सारे पहले। ए भाई जी, वापस सामान अब वापस ना, मलकिन पैसा चाहे। कहाँ से दे पैसा? पैसा ना बाटे, कहा थई ना। ले जाबे के बताई। बताई? तो ले जे, हट, हट, यहाँ से जे। भैया, आवे के नहीं, और रात मोर भैया समझावो, नहीं, अब नहीं तो भाई मरी भी नहीं। तो जाबे कि न जाबे? हाँ? जाते हैं भैया, मलकिन न लेबू तब। नाही, ना लेब। हाँ, जो, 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 जो। ना दे, उतना के झगड़ा करवा। अरे, एक मिनट का? अरे भैया, देखत नहीं है एके, ई सामान देत ना, आज हमरे मेहरारू के लगे बैठा बिसार। नहीं अरे यार, भैया। बिसारती इनके तो काम है, हो गए, जवन हो गए, सामान दे के जवन है। ऐसा ना भैया, तुम्हार बात माना, यार, सुनो भैया, ऐसा कौनो बात ना बाटे भैया, कुछ ना, हम खाली सामान ही देते रहे, बिना मतलब के मारत हैं। बतावा, ई ना, यहाँ चड्ढी गंजी लेत हउ देखाए क्या? काय मारबे? देखत है, उल्टा पुल्टा बोलत है। मतलब भैया, भैया गलती ना देखत है एकर। गरीब आदमी भैया, रोजी रोटी लगा के अरे, सब पेट लगा के धंधा करे बा। तो धंधा करत हन, तुम्हें बेच के निकल जाए चाहे ना। तहूँ त कतौ जात है, धंधा पानी करत है, जवन हवे, तहूँ त ऐसे करत है। अरे भैया, तू ना जानत है, ई सार बिसरती हो ना, एक के सामान दे जाए चाहत रहा, नहीं तो हमार मेहरारू लेके चिपक के बैठा रहा ई सार। चिपक के बैठा रहा? हाँ। करे? भैया, ऐसा ना हुआ। ई ना, ई सुन पहले, ते धंधा करे है, काहे मेहरारू चिपक के बैठे थे? हाँ? कुछ कर ना रे, वही मालकिन सब। चल, चल। वही हिसाब किताब देते रहे भैया। तो भाग इसे, भाग जल्दी भाग। ई नाई। लेबू समनिया। लेके चला सामान, दिमाग नाई सही बाटे। एके हरामखोर कितनी बार समझाए दे, अगर घरे केहू न रहे। जा तक ना ये लसरियावे बे। जाते हैं हमके मलकिन ले। नहीं, फिर मलकिन, मलकिन कर ले, भाग ये। मार खाबे का? हाँ? करे? ए, ए, सुन। हाँ भैया। सुन पहले, इहू के समझा ले। उही कुल गलती ना, इहू गलती है। अरे, एके हरामखोरवा के समझाए, घरे जब केहू न रहे त मत निकला कर। ई रसगुल्ला खाए बदे जवन निकलत है, समझे? रसगुल्ला तो ना बेचे आ रहे हैं। तब का करे रहे? बिसारती रहे। हाँ। रसगुल्ला लेत हई, जा। ई ना, बड़वार हन, कैसन जबान लड़ावत रे, हाँ? मार खोइए है का तई? हम का बोले है? चल अंदर चल, चल अंदर। देखा था, चल।